चलो भइया, आज के जुगाड़ हमार होइ गवा। हैं, नहीं तो पाइ गेन पापा के जेबी में 500 रुपया रखा रहा, लइ जाई आपन हम खाई पी जाई। कतना दिन होइ गए, नीक चीज कुछ खाहिन का नहीं पावा है। खाना तो सुतारे हियाँ मिलते नहीं हवे। ई पैसा कहाँ पाइ गए तुम? ई हमार, हम रखे रहे ना पैसा। काहे, तुमसे का मतलब है? तुमसे हम कब पूछे गए रहे हैं कि इतना पैसा लइके कहाँ गए, का करे है? तो तू हमसे काहे पूछे, तो कहाँ पाइ गए? हमार है पैसा। तुम्हारा है पैसा? घर में कुछ खाए पिए के नहीं हवे, तो मम्मी इतना परेशान है, तो दइ दिया अपन घरे राशन पानी कुछ आइ जाए। हैं? तुम्हारा पैसा है तो जौन हवे, अपना अकेले ले जइहे, चाट चूट के चला आई हवे, नशा पाती करे लागे हो तुम। तुम तो बिना मतलब का हमका कुछ बोले ना, नहीं जाने तो ठीक ना होई, बताए दीत है। पहिले तुम अपना का देख लिया कौन मेर है। हे नहीं तो सूप बोले, सूप बोले, चलनी बोले, जी के 72 छेद। अपना का नहीं देखते कितना नशा पानी कर रहे हो है, जौन है। हटा हमारे राही से, समझ्यो? हमार पैसा है, हम जौन मन कहे तौन करबे। तो कहे तुम उतना पैसा लेके गए, 80 लाख रुपया ऊ रहा, 30 लाख रुपया ऊ रहा है, जौन हवाई कुल लेके गए, उड़ा के चला आयो है बिटियावा का पीछे। उहका तुम नहीं देखत कितना तुम बर्बाद कइ दिहो है। आ हमरे पैसा में निगाह रखे हो, खाना खाई हो, अब खवउबे तुमका पंचन का हम खाना। ठीक है, रहि जा, गोहराई थे मम्मी, गोहराई थे पापा, घर ही गोहराई थे, कह देते 500 रुपया लेके जात है बाहर खाए पिए खातिर, नशा करे खातिर। अरे दादा रे दादा, अब जब भैया हमरे बताइ दिया है, गोहरा दिया है मम्मी का पापा कुछ बताइ दिया है, तो हम पकड़ा जाबे। अब का करी, ले इन्हों के हम शामिल कइ लेई। अरे भैया, तुम तो रिसिहा परि गयो। हाँ, नहीं तो ई महान तुम 250 रुपया दे दिया भाई, 250 हम ले लिया भाई। चलो खाए आवा जाए बाहर से, कतना दिन होइगा कुछ खावा पिया नहीं गवा है। चलो तो। चलो भैया, 250 तो मिलत है हमहू का, नहीं बस दियाबे ना करत। हमका लागत ही कर पैसा ना है, हमहू का पता ही कर पैसा आए ना। ई पापा के पैंट के जेबी में से निकाली सो होई, काहे सुन के लगा 500 रुपया रहा हवे, हमहू देखे ना सबेरे, 500 रहा तो हम नहीं निकारा रहे, लेकिन ई निकाली लावा है। हमका का करे, हम 250 ले लिया बा, अपन खाए पी लिया बे। पकड़ा जइहें तो ये मारा जइहें, हमका कुछ थोड़ा कुछ कहिहें, काहे हम तो निकारे नहीं हवे। पहले एक बात बताई दियो, तुम ई पापा के जेबी में से निकारे हो पैसा ना, हमका पता है, जब पापा जाने पइहें तो मरबो करिहें, तो तुम हमारे नाम ले लिया हो, तो हम ना लिया 250 रुपया, हम पापा से बताई दिया भाई। अरे भैया, जाने ना पइहें पापा, ना तुम बताए ना हम बतउबे, जितना पूछा करिहें बतावा ना जाई, और उके बाद जौन हवे, जो कुछ कहिहें करिहें तो तुम्हार नाम ना लियाबे हम, ठीक है? तुम टेंशन ना ले, हम तुम्हार नाम लियाबे ना करबे। चलो 250 तुम ले लियो, 250 हम ले लियाबे आपन, आ दोनों जने काम होई जाई। हाँ, चलो ठीक हवे, 250 हमका दे दियो, 250 तुम ले लियो, दोनों जने के सही में काम होई जाई। हाँ, बहुत दिन के बाद, बहुत दिन बाद जौन है बाहर का कुछ खाए के मिले, जौन हवे। हाँ, नहीं तो चल रे। ये का सोचत है, 250 इनका दियाबे तो का हम अकेले फंसबे? पकड़ा जाबे तो इन्हों का नाम ले लियाबे। और हमरे बाती पे विश्वास सभई कइ लिया है, पापो कइ लिया है, मम्मियो कइ लिया है। कह दिया भैया निकारिन रहे, हम देखेन, तो कह दिहन कि जौन हवे 250 तुम ले लियो, तो हमहू अपन ले लिहन 250 रुपया, हम नहीं बतावे गएन तुमका पंचन का। बस बझाए तो दियाबे करब, अबही जाई खाए पिए आई जाए के तो बताई इनका, जौन बहुत होशियारी लगाइन है, ईमान हिस्सा बटावे चला रहे। अइसन का बात भय दूनो भाइन मा, बड़े खुशी खुशी गवा हैं, एकदम हंसतै है, नाही तो कहाँ गवा हैं ये दूनो जने? मलकिन, हे मलकिन, रहि जाओ, आज घर भरे का बताइत है। अरे मोरी मैया रे मैया, एतना रिसिहा काहे के परा है? अब का होई गए दादा? का होई गवा? काहे एतना रिसिहा परा है? अब का होई गवा? का होई गवा पूछत हौ? हैं? न तुम सुधर सकत हौ, और न तुम्हार दोनों लड़िके सुधर सकत है, ठीक है? बताओ, 500 रुपया रखे रहिन है, कलिहा गइन रहे, हमको उस बतायन, कहने तुम उस नहीं बतायन, हम कहन तुमका पंचन का परेशानी न हुए, हैं? खाए बगैर सब परेशान हवे। गयन है जौन है मजदूरी करेन, ईंटा गारा, एक जगह घर बनत रहा, बहुत कहन, तो कइ लिहन 500 रुपया पायन मजदूरी दिन भर करेन तब। हाँ, पैंटे के जेबी में पैसा रखा रहा, अब पैसे नहीं हवे। हम कहन जाई राशन ले आई जाए कुछ आपन, कुछ बने चुने के होई जाए घर में, तो अब पैसा नहीं है पैंटे के जेबी में। का होई गा पैसा बा? तुम निकारे हो है? हम कहाँ निकारेन? हम तो तुम्हार पैंटे नहीं छुए गएन, हम जनता तो नहीं रहेन हवे। हम का जानी, हम नहीं निकारेन है। चलो ठीक है, तुम नहीं निकारे हो तो तुम्हार लड़िके निकारिन होइहैं, जौन है। और जो लड़िके तुम्हार ना निकारिन हो, झूठ बोल दिए ना, तो ठीक है, तो पंचे खाइन बगैर मरो, वही ठीक हवे, जानियो। हम मरित है कि हमार परिवार खाए बगैर ना मरे, भूखन ना मरे, जौन हवे। हाँ, हमका कमरा बदले के काम हेरित हवे, नहीं मिली रहा है, कुलवरिया सब परेशान हन। या तो खाए ली जहर माहुर कुछ आपन कइ ली, छुट्टी पाए जात, तुमहू पंचे आराम से रहा जहाँ मन कहे तहाँ, हमहू आपन आराम से रही। समझ्यो? लेकिन तुमका पंचन का तई परेशान हन हम तना। न तुम लड़िके कुछ तुम्हार करा चाहे, और न तुम्हारे कौनो चीज के सहूर है, एकदम बगलुआ लय हो। जानेउ, वह मोटकी का देख लियो, सिलाई कइके तीन तीन बिटियन का पाल पोस के बड़ा कइके उतना बड़ा घर लइ लिहे रही हवे। हैं? बिटियन का पढ़ा लिखा के आज बिटियन का लायकदार बनाई दिहिस। आ एक तुम हौ कि जौन हौ तुमसे कौनो कामे नहीं होइ पावत है। ए, हमार तुलना ना वो मोटका मोटकी से ना कीन करा, पहिले बताए दीत हवै। हाँ, नहीं तो हम का जाना रहत कि तुम इतना जन नाकाबिल इंसान रही हो, तुमसे बियाह कइ लिया तो हमका नरक भोगे के रही। हैं, हम तो सोचे ना कि हमरे बेटवे होई गे दुई ठू, हम तो राज करब, रानी बन के रहबे, लेकिन हमका का पता रहा कि तुम्हरे साथे जौन है रहबे तो हमार जौन है जिंदगी नरक बन जाई, खाए बगैर मरे लागब। हाँ, नहीं तो अब पैसा कौड़ी हम न लिहन है, न हम जानी। अब तुम्हार फर्ज है हमका कमाए के खवावे का, समझे? तुम्हार जिम्मेदारी है, चाहे जैसे कई के करो, खवाओ हमका। हमार जिम्मेदारी, हमार जिम्मेदारी तुम बताओ, तुम्हार जिम्मेदारी का है, ओका तुम नहीं देख पाउतू हो, हैं? तुम्हार कुछ जिम्मेदारी नहीं बनी रही है वहिया। बताओ, लड़िके तुम्हार यह मेर का है, यह मेर मा लड़िके तुम्हार घर ही बैठा रहा, तुम नहीं कह पाउतू कि भैया हो जाओ अपन नौकरी चाकरी कहूँ करो जाए, कुछ तो करो जाए, कुछ तो रुपया लेके आओ। हाँ, मजाल है तुम कहि दियो। अब देखो, 500 रुपया रखे रहिन हवे, निकाल ले गवा। अब राशन पानी ना आई, काल से फिर कहि दियो कुल खतम होइ गवा, कहाँ से लउबे जाए के हम? तुमका का लागत है जी कि हमका ई कुल नीक लागत हवे? लड़के जौन मेर का थे, तुहे लागत हम कुछ कहबे नाई कही थे लड़कन का? हम जानी थे कुल लड़कन का कहबा करी थे, लेकिन का कही जब नाई सुनत है। अब बड़ा बड़ा होइ गवा, सब अपने मन का होइ गवा है, अब नाई सुनी है कहा जानियो। ठीक है, नाई सुनी है, कौनो बात नहीं हवे। हियाँ से जो खाली करबे ना, तो उनका दुई जने कह दिया कि हमरे साथे ना चलिहैं, जहाँ चलबे तहाँ हम दुई जने अपना रह लिया, खाए, ओकर लियाबे अपने दुई जने खातिर, लेकिन उन्हें दुई जने का अब ना कमाए खवोबे, यह बताए दीत है। सुरकवा दुई दुई बेटवन के ताई हम मरत रहेन, दुई दुई औलाद होई गए हैं, हैं? अतनी नीक नीक हमारी बिटिये रही, हमें बिटियन का छोड़ दिहन हम अपने बेटवन खातिर। आज बेटवे हमका नरक वाली जिंदगी जियाई रहे हैं, एकदम से परेशान कई के धई दिहिन हमें। जानियो, ई महतारी बेटवे, मोटकी हमार रही, कितना बोली, गरियाई, कुल कही, ओकरी, लेकिन एक लफ्ज मुँह से नहीं निकाल रही, कबो हमका जवाब ही नहीं दियाती रही है उ। अब आज घरी देख लियो। जानित है बहिनी, वही दोनों मिला निकाल के लइके गवा होइहैं पैसा। जानित है, हंसते गवा है, तब्बे हमका कुछ भवा सके कि कुछ ये पंचे कांड करिन हवे। हाँ, बताओ, वो बेचारा मरत है, 500 रुपया रखे रहे कि राशन पानी लेबे, घर में सबका खाए खोई जाई। आ हमरे औलादे जौन है दुई ठू, देख लियो का कई दिहिन बहिनी, का करी, कुछ समझन में नहीं आवत है। मोटका लगे गएन, हाथ गोड़ जोड़ेन बहिनी, वो नाई सुनी कि लाओ हाँ जौन हवे राख ले इनके बेटवन का अपन सुधार दी। जानियो का करी, कौन रत्ता निकारी हम कि का करी कि मोटकी खियाँ रहे के मिल जात है। देखी जाए बहिनी कहाँ गवा है दोनों मिला, न हुआ तो पैसवा मांग लाई लिहे बहिना, खर्चा करे हुआ तो राशन आई जाई घर में, नहीं सही में संझा से अब कुछ बने के ना रह जाई। फिर ये दुनिया तो कौनी मेर कई के बनाए न करेन, संझा कुछ खाए के ना बचे। का करी बहिनी, कुछ समझन में नहीं आवत है कि का करी। सब ई तो पूछबे करी, जहाँ बिटियन के बियाह करबे तहाँ पूछबे करी, बपवा कहाँ है, तो का कहबे, का जवाब द्याबे? का करी बहिनी, हमें तो कुछ समझन में नहीं आवत है अब। पूजा, हे पूजा, आहा सुनीता, आओ बैठा बहिनी, आओ सखी। का होइगा पूजा, का बात है बहिनी, काहे इतना दुखी है, का होइगा बा? हे बहिनी, का बताई, तुसे बतउबे भएन ना है कुल के पंचे आवा रहे, ऐसे ऐसे कहत रहे, कुल उनका सबका बर्बाद होई गवा है। अब जौन हवे वे, जौन हमार समती हैं, उनका विनीता नाव है बहिनी, विनीता फोन करे रही, कहत रही हमें कि कहूँ बिटियन के जब बियाह करिहो, तब बपवा का पूछे, तो का कहिहो कि बिटियन के बपवा काहे के नाई हमरे साथे रहत, का बात है, का कहिहो फिर? त बहिनी हो कहती रही हमें कि अगर तू चाहो त हम पंचे हुआँ रही आई के, और जौन हवे ये अपन कन्यादान वान कई दिया है, ओके ताई हम न मिनहा करे जाबो करे जाबो। अब हमरे समझन में नहीं आवत कि हम का करी का ना करी। तो यही के मारे तू परेशान है तना बहिनी? अब भाई जहाँ बियाह करिहो बिटियन के तो मनई बपवा का तो पूछबे करी, लेकिन कौनो मानी बात को थोड़ा है, जौन है तौन सच्चाई बताई दिहो, हाँ नहीं तो। अरे सुनीता बहिनी, जौन बतिया तू कहा सही है कहत हो, लेकिन बहिनी जनबे करत हव आज के जमाने में सब महतारी बाप दूनों हुए के चाही बिटियन के बियाह करो बहिनी, कैसे अकेले हम मेहरारू जन कैसे अकेले कर लियाबे कुल। हे अम्मा, अगर तिनके मनइन के बगैर हमार पंचन के बियाह नाई हुअत है ना, तो हमका सबका बियाह नाई करे का, ठीक है? उ मनई आके हमार कन्यादान करी, हैं? कन्यादान करे लायक हइया बाटे उ मनई, जौन आई हमार कन्यादान करी? काउ दी कन्यादान करे तो बताई दे हमका। हैं, जौन मार तो इतना परेशान है, तुमका कितना दाई कहि दियन है कि घर में उ मनई के नाव ना लीन करे, लेकिन तुम्हार जौन है जो नहीं मानत है, वो फोन कइ दिन, तुमका कहि दिन, समझा दिन, पाठ पढ़ा दिन, तुम पढ़े बैठी है वैसे तब से, जानियो। यह देख लिया मौसी, कतना दाई इनका समझायन है। आय, जीकर बाप नहीं रहा, तीकर बिटियन के बियाह नहीं होत है, तीकर कन्यादान नहीं होत है, बताई दियो हमका। बपवा रही तब अरे बिटिया, तुम अतना रिसही काहे परत हौ? हमार कहे के मतलब उ नहीं हवे जौन तू सोचत हौ। हाँ, नाहीं तो लेकिन बिटिया हो, आज ये सभे पूछी कि बपवा काहे के नाहीं रहा साथे, का बात है, तो का कहि दीन जाई? लियो, यहाँ वही हमरे अम्मा ही सोचत कि का कहि दीन जाई। उनका नहीं कौनो चीज के पड़ी रही शुरुए से, तो तुम काहे अतना जौन हवे उ का राखत हौ? जीका बियाह करे के होई, तीका हम साफ साफ कहि दिया, जे आई हमरी दुआरी, जौन हवे आपन देख देखाई करे आई तो। तो इससे पहले नहीं कहि दिया कि ऐसे ऐसे बात है, करे के होई तो करे, ना करे के होई तो ना करे। बाद में चिकिर पुकुर हमका नहीं पसंद हवे, पहले बताए दीत है। जौन बात है तौन साफे बताए दीत है। हाँ, नहीं तो करे के होई बियाह तो करे हमसे, आ ना करे के होई तो ना करियो। जानियो, जहाँ जाना हमरे तीन बहिनी हन, तीनों बहिनी के जहाँ बियाह तय करिहो, तहाँ पहले नहीं बताए दिया कि हमार बापा ऐसे ऐसे हमरे सबके साथे करत रहा, घर से निकाल दिया रहा, ऐसे ऐसे करिस हमार सबका ऐसे जिंदगी बीता हवे। अबहीं ले, अब बियाह करे के हो तो करो, नहीं तो बापा बगैर हमार सबका बियाह होए। आ करे के हो तो करो, नहीं करे के तो कौनो बात नहीं, ठीक है? आ दोबारा ये बात कान खोल के अम्मा तुमहू सुन लियो, अब ये घर में वो इंसान का नाम ना लिहो बस, और हम कुछ नहीं चाहित है। जानियो, हमार सबके बियाह होई चाहे ना होई, उससे हमें कौनो मतलब नहीं है बहुत, लेकिन उ मनई का हम यहाँ देखा नहीं चाहित है बस। हाँ, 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 पूजा, आरती बिटिया सहिए कहत है। काहे के तू मनई के नाव लिया था, तना तना सताए सके तो तुमका बताऊं का, कौन बेइज्जती हुआ, तू नहीं के बेइज्जती होए कि तीन तीन बिटिया रही, मेहरारू रही, का घर से निकाल दीन, दूसर बियाह कैलिन बेटवन के नाता। अब बेटवा तीनों लोग देखाए हैं उनका पंचन का, हाँ नाही तो तू इतना काहे उका लेके परेशान हुआ था? वो हियाँ रहे खातिर परेशान ही हैं, बस और कुछ नाही जानियो। हियाँ रहे लगी है तो तुमका पंचन का नरक के जिंदगी फिर जिए के परी जाई, यह जाने रहियो। हम जाए थे कामे पर, दोनों जनी गई हैं अपना पढ़ाई, कॉलेज गई हैं, एक जनी स्कूले गई हैं, हम जाए थे अपन अस्पताल। दोबारा ये घर में वो मनई के नाम ना सुनी। अब आजी लगे फोन कइ लियो, जन कब अइहैं वै, उन्हें बुला लियो। अब नैहरे कई भई नैहर आपन, बहुत होई गए नैहर, अब उतना ज्यादा नैहरे नहीं रहे के चाहिए उन्हें, ये उमरी पा अपने घरे रहे आई के। देखो सुनीता बहिनी, ई तो इतना ज्यादा नफरत करे लाग अपने बापे से कि का बताई बहिनी। आई कौनो चीजिया माने के तैयारे नहीं होत है। का करी, कुछ समझन में नहीं आवत, हमरे का कैसे समझाई। देखा पूजा, तू जहाँ जा सोचत हो, लेकिन जन आरती बिटिया कहत ही, एकदम बतिया एकदम ठीक कहत ही। जी का बियाह गौन करे के होई, ते आई करी है, उका बताए दिहे सच्चाई पूरा पहले नहीं, बादी में न रखिए, झूठ बोल के न बियाह करियो। बस बात खत्म, जी का करे के होई ते करी, न करे के होई न करी। अब बिटिया तुम्हार कमाती धमाती है तो बियाह गौन ऐसे न परा रही जाई उनका सबका, ठीक है? आ सही कहत है, जी का बपवा नहीं रहता, तने बिटियन के बियाह नहीं होत है, तो उन बिटियन के बियाह होत है ना, तो तू इतना काहे परेशान होइ रही है? चल अच्छा बच्ची बहिनी, चली थे हमहू अब पूजा, हम और काम बाटे, ठीक है? अब आपन ध्यान रखियो, ज्यादा परेशान ना हुओ। मोटकी के लगे फोन कई के एतना समझायन कहेन कि बिटियन के बियाह तुम्हरे होई न बिना बापे के, कैसे कन्यादान होई, कैसे का कही हो, जहाँ बियाह करे जाई अपने बिटियन के। लेकिन मोटकी के देखत ह बहिनी, काने ते जू नहीं रेंगा है। हमका लागत है आरती के पता चली गा होई, तो उ मिनहा कई दिहिस होए। हाँ, नाही तो अब कौनो दूसर चाल हमका चले के परी। अब अपने बेटवन का पठाइब, ब्लैकमेल करे मोटका का। जब आरती न रही है, अस्पताले रही है जब, तब्बे पठउबे अपने लड़िकन का। आ खूब अच्छे से रोए गाए के ओकरी के मनाए दनाए लेहे मोटका का, काहे से मोटका पसीज जइहे लड़िकन के ओमहन। जौन है जब लड़िके रहे लगी है हुआँ, त हमहू पहुँच जाबे। फिर जौन है एक आध महीना बाद, पहिले अपने लड़िकन का पठाई तब बताई, फिर वही लागे मोटका का हम। बलाओ लड़िकन का बलाओ, पूछी पैसवा को निकालिस हमरे जेबी से, आज तीकर खैर नहीं हवे। बलाओ तब। राहुल, ए राहुल, पापा बलावत है तोहरे। रचित, ए रचित, दोनों जने का पापा बला रहे हैं, आवत जाओ। हाँ पापा, का बलावत हो? ई बताओ, हमरे पैंट के जेब में 500 रुपया रहा, को निकालिस है? आ सही बोलत जाओ ना तो ठीक ना होई, बताए दीत है। अगर सही ना बोलत गयो तो जान लियो तुमका दोनों जने घर से खदेड़ दियाबे। ई पहिले बताए दीत है, रहे ना दियाबे फिर। हाँ, हम नहीं निकालेन है पापा, रचित निकालेन रहा है। हम नहीं निकालेन है, हम देखेन है रचित का निकारत। देख लिया पापा, देख लिया कितना भैया झूठ बोलत है। हम कबो आज तक का 1 रुपया आपके जेबी से चोरायन है? भैया निकारिन रहे 500 रुपया, हम देखेन रहे इनका कमरा में गए रहे और निकारिन है यही। हाँ, हाँ, हमार तोहार का बात भय रही? हैं? आ तू हमार नाम काहे लियात? हम तो निकारबो नहीं भयन है पैसवा, तो हमार नाम काहे लियात हो? निकारे हो चाहे ना निकारे हो, हिस्सा तो लिहा रहे 250 रुपया ना, तो काहे हमहिन अकेले बाझब, तुहूँ बझबो जान्यो। ऐसी सुना, तुम्हार आदत हम जानी, जो तुम उतना रुपया लेके चला गयो है, तो 500 रुपया तुम हमरे जेब में छोड़ी है। रचित का झूठे नाम लियात हो तुम, आई इतना तुम जौन है गिर गवा है, अपने छोटो भाई के महन फंसावे लाग्यो है, बताई दियो। हैं? आज तक का 1 रुपया नहीं चोराइस, जब उका जरूरत पड़े मांगिस है, लेकिन चोराइस नहीं हवे। हैं? आ तुम जौन है उका नाम झूठे लियात हो। हम झूठ नहीं बोलित है पापा, हम नहीं लिहन रहे, रचित निकाले रहे, हम देखेन रहे, तो हम कहेन बताई दिया, तो हमसे कहेन 250 तुम लइ ली, 250 हम लइ ली, जौन है दोनों जने 250-250 लइ लीजिए, क्यों ना बतावा जाए। हम नहीं निकालेन रहे पापा, सही कहित है। यतना झूठ तू बोले लागे अब, हैं? अब अपने छोटके भाई का अपने चोरी के उमहन फंसावे लागे है, हैं? अपना निकाले होबो, अपना कहे होबो, 250 तुम लइ ले, 250 हम लइ ले। जाने, तुम्हार आदत है चोरी करे वाला, दलिद्र कहो का, धसैला कहो का, रुकी जा, तोहे दइ दी, पीट दी तोहे अच्छे का। हम सही में नहीं निकालेन मम्मी, हम झूठ नहीं बोलित है। हम जानित है हमरे बात पे कोई विश्वास न करियो, लेकिन हम सही में नहीं निकारा है मम्मी। ये का जानत रहे हरदइया हमरे हिस्सा खाइ लिया है। हे नहीं तो 500 निकालेन, उहो माए आधा बटाइ लिहिन। अपना जब लइके गए, उमहन आधा देबे नहीं भए। चलो, ऐसे तुमका पिटउबे हम। अब चुप्पे होइ जायो, बहुत जबान न लड़ायो। लइके गए है दोनों जने खाइ लिहो है, अहू के बदिया बतावत है कि हम नहीं निकारा है, हैं? हम नहीं निकारा है, झूठ कत्ता बोलत है? बताइ दियो हमका कत्ता झूठ बोलि रहे हो है? मर जा भूखन, जानियो, हम कुछ ना करे जाबे। जाओ, मरो भूखन, खाइ लिहो एक दिन ना, अघाइ गयो सब जने, अब भूखन मरो।